का रे अम्मा, बहुत डर लागत है कि कहूँ यस ना हो कि लड़िकवा ऑपरेशन ऑपरेशन से हुए रे। का करी बहिनी, हमरे तो और इहे कुल तो सोच सोच मरी जाइत है, का करी? मने बताओ अम्मा, अइसन जान परत है कि उनके घर के वारिस नाई रही, तोहरे घर के रही। मने बताओ, तोहरे लगे हम्मै भेज दिहिन सब है। ए, का करबू बच्चा, कौनो तोहरे भर नाई है, संसारो में अइसन बहुत जगही होत होई, का करबू? अब परी रहो हमार बच्चा, दुई कवर खाई का हमरे लगे, का करी? ऊपर वाले जवन करिहे तवन होई। अब परी है ये है। हे अम्मा, एक ठू हमसे गलती होई गए। कैसन गलती? ये वही दिना जब हेढ़वा स्कूलवा में पढ़त रहेन तो ललका भौजी, बड़की भौजी, दखिनहा सभै रही अम्मा। अब वह कुल इहे कुल गाना गावे लागी, दहिया परकी, बिटिया परकी, और मैडम लोग खूब समझावत रही नीक नीक बात। बस अम्मा, हमरे मुँहा से निकरि गरिया कि हमार बड़ी दुर्गति होत है ससुररिया में। अरे मोरी मैया, ई का करे दादा बच्चा, तू ई कुल का करे कहे लागियो? तू ई कुल नाई कहे के रहा। अरे सब है सही कही के अपने घरे दुआरे रहत ही, का करे खाए लागियो? खाली हँसी हँसारत तहार होई रे बपई। अरे अम्मा, तू तो ऐसन चौंक जात हो जैसे जान परत है ना, इतना सब है तू महतारी हो, जिंदगी बर्बाद कइ दे हो छुपवाए छुपवाए। तब आखिर बताओ, एकर कवन इलाज है बहिनी, आखिर कवन इलाज है? छिपैबो ना करो और सबसे बताओ तो मजा ली सब। खाई लो बहिनी, बैरिया खाई लो, तूरे है पाकल पाकल, बड़ा मीठ मीठ है, खाई लो। अब तोरे के बैर वैर खाई लियो, यहाँ खाब पानी सूझत है, नरक होई का है। हर चंपा मिल गए रही वही दिन, गए रहन सुरुती किहाँ, सुनन कि सुरुती आही तो कहन जाई मिल ली, नाई बाद में इनके लोग अरहन देली कि बड़ी नकसही होई गई हो, तोहरे बड़ा घमंड होई गा है, यही मारा चली गयन। हो देखो, वहाँ हमार चंपा इतना मजा लिही, इतना कि काउ बताई। अरे अम्मा, हमें कहे लागी, काहे नाई मैक्सिया पहिनत ही, बेलौजिया कहाँ लिहे रही? अरे अब कुल दुनिया भर के तोहरे देवर के बियाह होई तो हमें लाई चले आओ। अरे हमार बहिनी, ऐसन करो कि एक दिन तू अपने बूढ़ा लगे अपन है फोन लगाओ। नाई वो लगावत ही, नाई हाल चाल लेत ही, तो तू एक दिन अपने बूढ़ा लगे अपन है फोन लगाओ। अरे अम्मा, बूढ़ा जाए भाड़ में, उ मर्द के नाई सोचे के चाही हमरे। अरे बहिनी, वह मनते जनते तो काहे बतिये बिगड़त दादा। अरे जुगुर छल्ला, वही दिना हमरे घरा गए रहियो। आओ सुरुती, आओ। हे अम्मा, अच्छा पहिले तो आपन चेहरा बदल, कान कवन मेर भवहिया वहिया सिकवड़ लेथी, रिसिये लागत है देखी के, जे ना जानते हो जनाई दी। अरे बहिनी, हम का जनाई दादा, अब ललका दखिनहा सबसे तू बताई दिहू दादा तू, अब जानो सब जान गए पूरा गाँव। अरे वाह, इतना बैर धई के खाई जात है। अरे आओ सुरुती, तुहू खाई लियो बैर। हाँ, इतना धई के खाई जात है, एक झउआ अम्मा हमरे तूर दिहे ही मोहाई का हम करती। बैठो सुरुती। अरे वाह, आज के दिन तो बड़ा बढ़िया है भाई, एक झउआ बैर धरा है खाए करती, सुरुतियो जुटि गई। अरे बैठो चंपा, आओ। अरे मने बहिर होई गई हूँ दोनों जनी, कही तो बैठतिउ नाई भली भय। अरे नाही, आज हमरे लोग जाई थे खेते के तरफ घूमे टहराए। अच्छा अच्छा, ससुरारी में घूमे टहरे के नाई मिलत है ना? ये नाही जुगुर छल्ला, बात तो सही है, खेते बारी में थोरो जाए मिलत है भली भाई। ई का भय चाची का? बेराम आराम हिउ का चाची? अरे उ अम्मा क हमरिया कानी काव दादा बोले, अरे भुलाई गन हो। अरे अधकपारी मन का बहुत दिन से हुमसा है। अच्छा अच्छा, अधकपरिया पिरात है तो कहूँ देखाई लिए डॉक्टर वाक्टर का। नाही बहिनी, अरे बहिनी ऐसे जब धई लेत है तो मुड़वा हरदम पिरात है, का करी, दवाइयो से नाई ठिकात है। नाही सकलिया से जान परत है जैसे कोनो विपत फाटी परा है। हाँ, जान परे केतना चिंता नहीं। आ कुछ ना भली भवन के मुँह वैसा है। हमहू बोला करी थे, डांटा करी थे कि मने तुहा कवन कमी है, काहे मेर मुँह बनाए रहले अम्मा। उन्हें देखो तो ऐसे जान परी केतना चिंता नहीं। हमरे बूढ़ा ही करियर उमर के ही अम्मा से, हमरे बूढ़ा के उमरिया ज्यादा है, लेकिन उन्हें देखो तो उनके चेहरवा चमक रहत है। अरे तो वह पतोह पाही तो उनके मुँह पे चमक है, और ये अपन बिटिया भेजे ही तो इनके मुँह पे उतना चमक कहाँ से रही? एकरे बिटियवे रहत ही ते हाल जानत है। अरे ई तू का सुनावत हू भली भाई? अरे कुछ नहीं, सही बात कहित है। अभी हमें सुनावे वाली कवन बात आई गए? अरे नहीं, लागत तो कुछ ऐसा है। बैठबू नहीं हो, तोहरे दोनों जनी खड़िए होई के बतुआबू का आज? नाही, जात है खेते को, चलबू तू? हमार नाई मन कहत है जाए वाए का, मेड़ी वेड़ी बाझ के गिर परब वही तो उहो एक ठू लेनी के देनी परि जाई। ए हाँ, रहे दो, तू ना जाओ। अच्छा सुनो, एक जगही का प्लान बनाए है हमहू सुरुती सब जनी, चले कहा है जानत हियो, कटरा। अयोध्या के लगा जौन कटरा नाई है, कटरा विराट मोमोज वाले हैं, बहुत बढ़िया मोमोज बनावाला। एक बाजी गए रहन अयोध्या तो खाए रहन रहिया में, तो हमरे लोग प्लान बनाएन है कि चली एक रोज खाए का आई, तो चलो तुहू। अरे तो गाड़ी मोटर से चले क होई तो चली चलब। नाई तो भली भे पहिले से नाई कुछ कहित है, अगर तोर तबीयत ठीक रही तो चलबे, नाई तो नाई। आ मोमोज उमोज तो खाई का जीव कचाई गा है ससुरारी में। अरे खाए का तो हमरे लोग खात रहन, लेकिन अब चाही नाई, हफ्ता दुई हफ्ता में एक दाईं तो खाई के चाही। हमें लागत है जुगुर छल्ला एक साल के संती वहीं खाए आही, यहाँ नाई खाए के मन कही। अरे नाई, यस बात नाई है जस कहत हो सुरुती तू। नाही नाही, चले क है, बहुत बढ़िया मोमोज बनावाला। हे सुरुती, तू तैयार रहे हो, ई नाई कि तुहू कैंसिल कइ दो जुगुर छल्ला लागत। नाही, हम कहाँ कैंसिल वैंसिल करीत है? कहाँ लगावत है ठेलवा, तू जानत हिउ? अरे के जाने कहूँ चेंज कइ दिहे हो जगहिया, जगहिया तो नाई जानित है हमहू। ये लेकिन तो चलो, पढ़ि के नाई जानी जाब विराट मोमोज। ठेलवा पर लिखाए हैं अपने। अरे अच्छा, मना होई तो चली चलबे, रिसियायो ना केउ जनी। अरे केहू रिसियाई काहे? अरे नाही रिसियाब नाई। हे चंपा, चलो यार, खेत अपने लोग के दूरे है। अच्छा चलित है जुगुर छल्ला, बिहान मिलब। अच्छा ठीक है, जाओ। चलो हो सुरती दन्न से। आओ आओ, चलो चलो। अरे रुको भली भा, तू तो इतना भागत चलत हो हे सुरती। अरे तू जानत हो हमार तेज चले क आदत है, आओ हाली। अरे आई गयन। देखत है अम्मा, अरे कानी कहाँ से इनके लोग फाटी परत ही, देखे आँख फूटत है। अब जात ही कटरा विराट मोमोज वाले किहाँ मोमोज खाए। अरे अम्मा, जो हम चली जाबी तो हमही से खर्चा करवइहैं, कहिहैं तू तो मालदार घर के हुआ। तो का करबू बहिनी, जो तहार मना होई, तहार तबीयत ठीक रही तो चली जाओ, नहीं का करबू, बहाना मार दिहो, ना जायो। 700 रुपये बूढ़ा दिहे हैं, चली जाई, बस 200-300 खर्चे होइ जावा। अरे ले लो बहिनी, हमहू से ले लो 100-50, का करबू? मने देखत है अम्मा, इतना शान कि कहन बैरिया खाइ लो हो, बैरिया नाई खाई। ये नाई मना वना होई खाए का, का शान मन रहा होई बच्चा। ये अम्मा, इनके लोग के बड़ी सेखी है, इन्हीं लोग के नाते हमहू बड़ैया करे लाग रहन, बैर नाई केहू के नीक लागत है कहो। झूठो झूठ इनके लोग से कहि दिहन कि हम मोमोज खाए खाए कचान हई, हुआँ खाली बूढ़ा भूजा चबवावत रही, भुजाए भुजाए हरदम लिहे बैठी रहत ही ढकिया मोनी भूजा, बकर बकर अपना चबइहैं, हमहू कहिहैं खाओ, तुहू चबाओ आओ। तार कौनो नीक चीज नाई खवइहैं, उहे भूजा, और तौने कहे रही भुजिया चाउर लइ आयो। ए बहिनी, तू ना इतना चिंता करा करो, वहीं का बात हरदम ना सोचो बहिनी, तुहार दूसर मेर शरीर है, इतना नाई सोचे क है तुहैं बीच में कुछ। ए अम्मा, का करी, मरियो तो नाई जाइत है, मरी जाई छुट्टी मिल जाए, हैं, नाई तो यह जिंदगी से। एक ठू हरामी मर्द मिल गए, न पूछत है हाल चाल न कुछ। हम तो सोचित है होई जे बिटिया टिटिया अघाए दे उनके लोग। आए अपन रुपया पैसा बटुआरे, बियाह करे त थाह लागी। ए हाँ बहिनी, भैया का तो हाल चाल तहार पूछे ही के चाही, ये तो बतिया सही है, उन्हें तो पूछे के चाही। रे अम्मा, उधर हरामी मरद है।